देखा, कहूँ बहिरे से जैसे आवे तैसे बूढ़ा यहीं बैठी रहत हिन सज बज के। देखत अहा बहिनी हमरे बूढ़ा के, हमसे ज्यादा तो हमार बूढ़ा ही तैयार भई रहत हिन हरदम। देखत अहा बहिनी हमरे बूढ़ा के कैसे सजे हैं, बार बार देखत अहा कौन डिजाइन बांधे हैं। अरे चाहवा बनायू कि नाय? एतरा टाइम होइ गए, नहाए धोए के हम तैयार होइ गए, और अबहीं चइहे नाय बनायू, लावा चइहा पी बनाए हुआ तो। देखती हयू बहिनी, अबहीं केहू के चाह पानी नाय बना बा, और हमरे बूढ़ा के चाह पियास लाग गई यही जून से, लगाई दीन अब हुकुम यही जून से जैसे आयन। अबहीं तो हम नहाए वहाए के आवत हन, अबहीं चाहवा नाय बनाए हन। अरे एतरा जूनी होई गए, हम तो कब्बे न नहायन वहायन, अबहीं तू चइहे का नाय जूनी भई ब्या। अबहीं हम नहाए वहाए तैयार भएन, अब चलत हई चाहवा बनाऊ। अबहीं केहू के चाह नाय पियत है, तोहरे भिनसरहिन चाह पियास लाग गए, भा भिनसार की चइहे मिल जाए। अरे त हम सब दिने सबेरहिन चाह पी आए हैं, हमार आदत पड़ गई बा, सबेरे हमें चाह मिल जाए के चाही। देखती अहा बहिनी, यही जून अबहीं केहू के चाह पानी नाय बना बा, इनके चाह पियास लाग गए। जैसे देखिहैं उठ गए, तैसे हुकुम पे हुकुम चलाए रहिहैं, हुकुम पे हुकुम चलाए रहिहैं। जैसे जान परत है हम बिजुली उजुली हुई, जैसे मुँह से निकरे तैसे लाए के इनके लगे हाजिर करी चाह। अरे तो बहिनी अब चलत हई चाहवा बनाउब तब तो बूढ़ा के लाए के देबै चइहा। देखती अहा बहिनी, हमार सबेरे के आदत होइ गई बा। सबेरे हम नहाई थी जैसे तुरंते हमें चाह मिले। और अबहीं ये चइहे नाय बनाइन, कब खाना बनइहैं? हम तो परेशान होइ जात हन बहिनी अपने पतोहिया से। हाँ बहिनी, जाई चइहा बनाई के लाई बूढ़ा का दे दी, नहीं तो ये हमार दिमाग का पंचर करे रहिहैं। यह देखा, ना चाह पत्ती बाय, ना चीनी बाय, ना अदरक बाय, ना इलायची बा, कथू का चाह बनाई के लइके जाई? चाह पिए की ताई बूढ़ा के एतना शौकी बाटे, और न चीनी लइहैं, न चाह पत्ती लइहैं, न अदरक लइहैं, न इलायची लइहैं, कथू का चाह बनाई के दई दिए इनका। ले जात है इहे नमक के चाह बनाई के दई दिए भाई। आज कहबो न करब कि हम चाह चीनी लेके आवा खरीद के। ले जाए के दई दिए थे बनाई के नमक के चाह पिए बूढ़ा खूब गहबड़े। हाँ, नाही तो हमार दिमाग ऐसे पंचर करे रहिहैं हरदम। ले जाई हाजिर करी बहिनी चइहा बनाई के बूढ़ा के लगे। एतरा देरी भय हले घरा मा, अबहीं लइके चइहा नाई निकरी, का जनी बनौतिन नाई ना, का जनी सुआई गए। हाँ तो बहिनी आज हम इनका बिना चीनिये के चाह पियाउब। रोज इहे दसा बाय बहिनी, रोज, रोज सुबेर हुए तो इनसे जाए कहई जा चीनी लावा, चाह पत्ती लावा, तब ये लइके अइहैं, नाही तो लौतिन नाई बहिनी, का करी हम। लिया अम्मा चइहा पिया, पकड़ा जल्दी से। अरे राम रे राम, ई कवन चाह बनाए ब्या? ई तो एकदम करछाती ब्या, करछ मारती ब्या तई। कवन चाह आई हम ना जानी पावत हन। हे मटका हे, कवन चाह बनाए के लइके आए है? ई कवन चाह आई तो करछाती ब्या रे? कवन चाह बनाए है यू? अरे त काव करी बूढ़ा, जब तू लउबे न करबू चीनिया उनिया त कवन चाह बनाई? जवन रहा उहे बनाए के ले आए हन। सुबेरहिन से कर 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 लगावा थियू, और सामान पूछबे न करबू काव बाय काव नाय बाय, जवन रहा उहे बनाए के ले आए हन, पी लिया। देखती अहा बहिनी, जब चीनी नाय रही त इनका बतावे के रहा चीनिया नाय ना, वही नमकवा के चइहा बनाए के हमें लाइके दे दी। अब एका हम कैसे पी? एका लेके जा उठाए के, हम पीबे उबे ना, जा पी लिया तू। देखती अहा बहिनी, ना पकौड़ी बनाईस, ना हम एकरे साथे नमकीन देहे बा, निच्चई चाह उहो नमक के चाह। बतावा बहिनी, नमक के चाह पिया जात है? बहिनी जात है गोबर ओबर बहाए दिए बे, कोयर ओयर खवाए दिए, गोबर बहाए दिए बे, भैंस बहिरियाए दिए, ओकरे बाद चली जात है नैहरे। अब काव करी, गैसिये खतम होइ गए। अब जाई लकड़ी वकड़ी लाई, जुहाई, तो चूल्हा जलाई के खाना बनाई। बड़ी गति ब्याय हमारी, काव करबै करी। अम्मा, ए अम्मा, गैसिया खतम होइ गए, कह दिया केहू जाए भराए ले आवे। चूल्हा पे हम बनाई ना पाउब, हमरे बहुत धुआं लागत है। बोलती ना है बूढ़ा, का जनी हइये ना है मोहरवा पे, जाई देखी तो। ए देखा बहिनी, हमार बूढ़ा का जनी कहाँ का चली गई, हइये ना है ना, अब के गैसिया मंगाए, अब चली चूल्हा पे बनाई। देखत हऊ बहिनी, बूढ़ा हमार धाई धाई खातिन सोझे, बोलबै नाई करतिन। के करी है ससुरे मा हमार दुलार हो, सब्जी बनाई ले, रोटी चलत हई बनाई लेबै, भात वात ना बनउबै। हमार दिमाग बहुत खराब होइगा बहिनी, काउ करी। ओढ़निया वो हमरी दर्द की नारी, ओढ़निया वो हमरी दर्द की नारी। ससुइया कई डपट मोर अकेली भुलानी, ओढ़निया वो हमरी दर्द की नारी। ओढ़निया वो हमरी दर्द की नारी, ओढ़निया वो हमरी दर्द की नारी। ससुइया कई डपट मोर अकेली भुलानी, ओढ़निया वो हमरी दर्द की नारी, ओढ़निया वो हमरी दर्द की नारी। हाँ, तो बहिनी रोटी बनाई के धई देहे हन, और सब्जी धई देहे हन, यही पर गरम रहे, और लई जाई बूढ़ा के दई दी खाए। का करी बहिनी, सासु हमार बहुत खैतड़ मिली गई। हम बहुत परेशान रही थी अपने सासु से। हे बहिनी दीदी, तोहरे सबकै सासु ऐसा ना मिले, बढ़िया सासु पावा सब जनी, खुश रहा जइहा। हे, हियाँ तो हमार बूढ़ा देखाती ना है, का जानी कहाँ चली गई। अम्मा, ए अम्मा, लिया खाना बनाए के लाया है ना, जइहा ना पेरहू, लिया खाना खा। कहूँ देखाती ना है हमार बूढ़ा, का जानी कहाँ चली गई। अम्मा, ए अम्मा, आवा खाना खा। का जानी हमार बूढ़ा बहिनी चली गई सरियवा के लगा, भैंसिया वैंसिया बांधे वांधे, गोबर वोबर बहावे। जइहा नाई पेरही ना, गुस्सानी होइहैं, अंगार भई होइहैं बहिनी हमार बूढ़ा। बूढ़ा के पता नाई ना बहिनी, का जानी कहाँ चली गई। अब परसे है, चलत हई हम खाई लेबै, हाँ, नाही तो वैसे बूढ़े हैं तो काव करी बहिनी। अरे राम रे राम, ई तो सब्जिया मिर्चा वही ढेर होई गवा बा आज। अरे राम रे राम, आज तो बूढ़ा और अंगार होई जइहैं, एकदम बरी जइहैं बहिनी, काव करी, ज्यादा होई गा, अब निकारियो ना सकित। काव करी बहिनी, जियरा हमार धुकुर धुकुर करत बा। सब्जिया में नमक, मिर्चवा ज्यादा कई देहन बहिनी, अब काव करी, निकारियो ना सकित। काव करी बहिनी, सब्जिया में मिर्चवा हमसे ज्यादा होई गा, अब निकारियो ना सकित। अब हमार बूढ़ा बहुत डांट लगइहैं हमका। काले सजई से सास रिसियानी बा, जिया मोर डरान बाई ना। काले सजई से सास रिसियानी बा, जिया मोर डरान बाई ना। का करी बहिनी, अब हमार बूढ़ा बहुत जोर जोर बोलिहैं, हमका बहुत डांट लगइहैं। का करी बहिनी, जब गलती होई गई बा, चाहे जेतना बोलिहैं, बोला बोला कुछ वैसे सुनी लेबै बहिनी। अरे महारानी जी, खाना पीना कुछ बनायू कि नाई बनायू? लावा दिया खाई बनाए हुआ तो। आई गई बूढ़ा बहिनी, खाना मांगत हैं। अब्बे खाना दिया बहिनी, तो हमार बूढ़ा एकदम अंगार होई जइहैं। अब्बे हमार तो जियरा बहिनी वैसे धक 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 जैसे इंजन चलत बा, काव करी डर के मारा। लेकिन अब काव करी बहिनी, अब तो खाना लाई के दिए इनका परे, जवन बोलिहैं ओका सुनाइन का परे। अरे तुहैं सुनात नाई ना, वहरिया खड़ी है, जाए के लो तू ना खाना दिया खाई। लाई गए अम्मा खाना लाई आयन। ले आए अम्मा खाना, ले आ खा। बहिनी दई के भागी तो आयन, लेकिन हमार जियरा वैसे डरा नहीं बा, काव करी। अरे मोरी माई रे माई, ई तो जवन सब्जी बनाई देहे बा, एकदम मुँह उहा भभाए लाग। अरे राम रे, एका कैसे खाई? यही खाना तो हम लात मारी, यस खाना हम खाई थी। ए पतोहिया, मोटकी कहाँ गए रे? अरे राम रे राम, बूढ़ा थरिया हरिया बहाए दिन परी बा, लोटा हरिया बहाए हैं, अब काव करी? मारे न हमका, हम बरे बहुत डरात हई बहिनी, अब काव करी? अरे सबेरवा हमें बिना चिनिया का चहिया दई दिहियो, और यह जुनिया मिर्चा झोंक के सब्जी बनाए हयू, हमें मारे पे लाग गए हयू। तोहरे इतना हैसियत? ले जाए का खाना अपन खाता है, हम ना खाबे। सासू अम्मा डांटा ना हमका, जान के ना छोड़न, वैसे डिब्बिया से पाउडरवा के डिब्बा, पाउडरवा मिर्चवा का छोड़त रहन। सासू माँ गिरी गवा, कान पकड़ थाई, अब ऐसा गलती न करबे सासू माँ, डांटा ना। अरे तू डांटे कहती है, सही से बनाई के खवाई पावा, चाय पानी तो खियावा पियावा, नहीं तो भागी जा हियाँ से, अपने नैयरे चली जा। सुबेरे चाह लाइन दीहिन, भिनसारे भिनसारे बिना चीनी के चाह हमें दई दीहिन। और सब्जी बनाइन बहिनी, नीचे मिर्चा झोंकी देहे हैं। अब कहती हैं कि माफ कई दिया, अब ना गलती करबै। अच्छा जा, हम माफ कई देहन, जा, लेकिन अब से सही से रही, नहीं तो तोहारा हम चमड़ी उधियल लेबै। अगर सही से ना रहिउ, तो तुहइ हियाँ से खदेर के तोहरे नैहरन करब, चाहे नैहरन बैठी रहिउ, चाहे अंतई चली जाइउ, चाहे मरी जाइउ, हमसे कौनो मतलब बाय नाय। ठीक बा सासू माँ, अब हम कहियो गलती न करबै। नैहरे न जाब सासू माँ, शादी बियाह होइ गबा, अब यही रहबै, सही से रहब सासू माँ। बहिनी, बूढ़ा डांटिन फटकारिन तो बहुत, लेकिन बूढ़ा हमार माफ कइ दीन बहिनी, हम खुश हयन। लेकिन अब गलती न करबै बहिनी, अब सब काम सही से करबै, तो हमार बूढ़ा के जान न डटिहैं हमका। तो बहिनी, चलत हई आज सब्जी पूड़ी बनाई के अपने बूढ़ा खियाउब, जइया हमार बूढ़ा खुश होइ जाए। काहे से कि सुबेरे चहियो नाय पिए रहिन, दुपहरे खाना नाय खाए रहिन। अब संझा के चलत हई बहिनी, बढ़िया मस्त सब्जी बनाउब चटपटेदार, और बढ़िया गरम गरम पूड़ी बनाउब, बूढ़ा के दियब, खइहैं, के जान खुश होइ जाए हमार बूढ़ा बहिनी। तो का करी बहिनी, नैहर में खाना पीना बनावती नाय रहन, हमार भौजी रहिन ही, और हमार बहिनिया रही, बहिनी खाना पीना बनावत रहिन, खाना पीना बनावत नाय रहन, वैसे हमरे खाना में बनवा में ध्यान ही नाय लागत, का करी वैसे होइ जात रहा। लेकिन बहिनी दीदी, अब हम बहुत ध्यान से खाना पीना बनउबे, जइया हमार बूढ़ा बिगड़े ना, बढ़िया खुश रहे। हाँ तो बहिनी दीदी, जात हई हम किचन में, आज बढ़िया चटपटेदार सब्जी और पूड़ी बनाउब। छप्पर पे बोलै चिरैया, आजा परदेसी अवैया। परदेसी अवैया, परदेसी अवैया। छप्पर पे बोलै चिरैया, आजा परदेसी अवैया। हाँ तो बहिनी दीदी, आज हमरे परदेसिया आज अवैया हैं, हमार पति जी आज आई हैं बहिनी दीदी, हम बहुत खुश हैं। वही के मारा आज बहिनी बढ़िया चटपटेदार सब्जी बनाए हैं, बढ़िया गरमे गरम पूड़ी छानत हैं। और देखी बहिनी दीदी त कहाँ पहुँचा है, आवत है कि अबही ना आवत है, कहाँ पहुँचे, कहाँ ना पहुँचे बहिनी, हाल खबर त लैली कम से कम। Hello, hello. हाँ मलकिनिया, आओ, ठीक ही है? हाँ, हम तो ठीक ही हैं सजनवा। आवत हया, कहाँ पहुँचा हया? ट्रेनिया पर हया कि उतरा हया? अरे मलकिन, हम ट्रेनिया पर से कब्बे ना उतरेन, चाय पानी वहीं पियन और टेम्पू पकड़े है, टेम्पू से आवत है। आज हम नहाए बाटे शैम्पू से, हमर पियवा आवत है टेम्पू से। आज हम नहाए बाटे शैम्पू से, हमर पियवा आवत है टेम्पू से। हाँ तो बहिनी दीदी, आज हमरे मालिक परदेस से आवत है। बहिनी दीदी, बहुत दिन से ग रहे, बहुत दिन से ग रहे, आज वो आवत है। टेम्पू पकड़े हैं बहिनी दीदी, अब्बे आ जइहैं, तहु लका लइके जाई अपने बूढ़ा का सब्जी ये पूड़ी दी खाई। कलिहाँ सुबेरवा नाय खाइन बहिनी, दुपहरवा नाय खाए रहिन, तब के संझवो के नाय खाए रहिन। अब आज लइ जाई, बढ़िया चटपटेदार सब्जी बनाई है बहिनी, बढ़िया मसालादार, और लइ जाई अपने बूढ़ा के पहिले दी खाए में खुश हुए। हाँ तो बहिनी दीदी, बढ़िया चटपटेदार सब्जी, आज मसालादार सब्जी बनाए दे है, महर महर महकत बा। लइ जाई पहिले अपने बूढ़ा का दी खाए में, और नाही तब ना देहे रहब खाना बहिनी, कलिहाँ दिन भर खाए नाय है। और अब जैसे हमरे मालिक पहुँचिहैं, तैसे हमार बूढ़ा लकड़ी लगावे लगिहैं, तिकड़म तीन लगइहैं। तब वसे भले बाय बहिनी, हम पहिले लइ जाई अपने बूढ़ा खवाए देई, तहुलिक जहुलिक ना आवत है हमरे मालिक, खुश होइ जाए बूढ़ा जइहा। मनाई लिया बाई हो, मनाई लिया बाई अपने ससुरानी का, मनाई लिया बाई हो, मनाई लिया बाई अपने ससुरानी का। सासू माँ कहाँ गयू? सासू माँ आवा, खाना खा, बनाए है। वही धर पतैया, आवत है ना खाब, वही रख पनिया, खाना आ गया। तो बहिनी दीदी, अपने अम्मा की ताई पानी और खाना लायन, अपने अम्मा के बलायन, आवत यहाँ खइहैं। और बहिनी दीदी, आज हम बहुत बढ़िया चटपटेदार सब्जी बनाए हैं। और बहिनी दीदी, ढियर के पूड़ी छाने हैं। और बहिनी दीदी, जब वीडियो देखती हुआ, सब जनी चली आवा, आज हम सब जनी खवाउब, सब जनी खवाउब, ढियर के बनाए डारे हैं बहिनी। आज हम बहुत खुश हैं बहिनी दीदी, काहे से कि आज हमरे मालिक परदेस से आवत हैं, वही के मारा हम बहुत खुश हैं, बहुत ढेर के खाना बनाए हैं। सब जनी चली आवा, आज हम सब जनी खवाउब। और जौन मिठाई उठाई ला रही हैं हमरे मालिक, उहो खियाउब तोहरे सब जनी के। आवा, चली आवा सब जनी बहिनी दीदी। नम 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 नम। अरे बहिनी, आज हमार पतोहिया बहुत बढ़िया सब्जी बनाए बा, बहुत चटपटेदार सब्जी बा, पुड़िया बहुत सुंदर बा बहिनी, एकदम जैसे रुई का फाहा। तो अबहीं हम और खाब बहिनी, पहिले पनिया पी ली, तो अबहीं और खाबे। बहुत नीक लागत बा। का जानी कलिहाँ खाए ना रहन, वही से हमें बहुत नीक लागत बा कि नीक बनाइन दिहे बा। यही से पहिले बनाई होतिन त का करे, इनका पगलो का डांटी फटकारी थी। बहिनी, भूखिया बहुत जोर लाग रही, पनिया वही के मारा बहुत नीक लागत बा बहिनी, पनिया पियन। अब चार पूड़ी और खाई, बहुत मस्त सब्जी बा। आज तो हम एकदम खुश होइ गए अपने पतोहिया से। नम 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 नम। बहिनी, हम खाए के अड्ढे करे लागे ना, बहुत खुश होइ गए ना, बहुत या खाए के खाई लेहन। माई रे, ए माई, अरे समनवा उतार तो माई, हमार कन्हवा वन्हवा पिराए लाग। और टेम्पुआ वाला वहीं कहे ले चला, वहाँ रे पल्ले उतार दिया, और वहीं सड़किया पे उतार दी, वहीं से पैदल आवा फिर माई पकारू। माई, कानी कहाँ चली गई, कहूँ देखात ही ना, ना माई देखात बा, ना हमार मलकिनिये देखात बा। माई, अरे निकर माई हे, हमार मुड़वा उड़वा एकदम पिरात बा, समनवा उतरवते आई के। अरे भैया, पैदल आवत है, टेम्पुआ हियाँ तक का ना कह पाया लाई के छोड़ दिए, त लाद फान के लावत है कुल। अरे यही खटिया पर धइ दिया भैया। तो भैया नलका पर हाथ गोड़ धोइ लिया, और खाना वाना खा, और कल ये तो खाए रहे होबा, आज तो खाना वाना खाए रहे होबा, वैसे आवत होबा, हाथ गोड़ धोइ लिया भैया, खाना वाना खा। पतोहिया, ए दुलहिन, अरे आवा भैया, आइ गए कमाई के बहिनी, लइ जा सामान वामान घर मा धरा, यही कुली लाई के बहिरे ठेक लगाइ देहे, है ना, अब्बा यही नाई तिहिन देखे कहे हे, एतना सामान इनके बेटौना लइके आए बा, लइ जा घर मा धर कुली, लइ जा दुलहिन सब सामान घर मा धरा। का करे एतना साड़ी खरीदे लाग्या भैया? अया नहीं अकेले पहिरे वाली है, ई कुल हम पहिरबे नाय करी थी, हमें तो इहे सादा बोदे चाही, इहे कुल हम पहिरी थी, इहे भावत है हमें भैया, उ कुल हमें भउबे नाय करे, नहीं अकेले पहिरे के रहा, और नासे ढेर के खरीद लाया, फिर लइ लेते हैं। जा पतोहिया, हमरे भैया खाना वाना दे, खाए वाए ना आया है, जा खाना दे जल्दी से खाए। हाँ, तो खाना दिए तो हम जाती नहीं ना, अपने मालिक का खाना तो दियबे करब। और बहिनी दीदी, जितना जनी वीडियो देखत यहाँ, सब जनी चली आवा बहिनी, आज मिठाइयो खवाओ, और अकिया का साड़ी सब जनी का दियबे। देखत यहाँ हमरे मालिक ढेर के साड़ी ये खरीद लाया है, सब जनी आवा बहिनी दीदी, हमें सबका पहिराओ, बाकी एक ठो सबका दे दियब। हमरे ज्यादा लालच नाई ना बहिनी दीदी, सबका पहिराई दियब, ई बात नाई ना, अकेले हम ना पहिरब कुली। सब जनी चली आवा। तो भैया बहिनी, आज के वीडियो बस यहीं तक, अब मिला जाए अगले वीडियो में। भैया और बहिनी दीदी, जे जे वीडियो देखत हुआ, तो टुकुर टुकुर ताका ना, वीडियो का झट से लाइक कर दिया और चैनलवा का सब्सक्राइब कर लिया। और भैया वही लाल लाल घंटी टांगी बा, ओका दाबी के करिया कर दिया। और धन्यवाद।